बहिनी, पाँच बेटवे, पाँच पतोह हमरे। बेटवे गए अपने अपने काम पर, आ पतोहन का लगाए दिहन काम पर। मोटकी का तो भेज दिहन है बाजार कि जा सौदा ले आओ। हाँ, तो दियरी मा कुल जुहइहैं, तलिक हम बढ़िया मेकअप वेकअप कइ ली। ई असा है ना कि बुढ़वा हमरे दूसरे किसिम के मनई है, हम सुंदर नाई लागित, तो दूसरन पर डोरा डारत है। हाँ, दूसरन का देखत है। देखा बहिनी, तनी बतावा, हमार गाल पर लिसिया लिसिया बढ़िया से लाग कि नाई, बरोबर लाग कि नाई? हाँ, बहुत मेहनत से अपन मेकअप करीत है। एनहू क शौक दादा, हमरे बुढ़िया क शौक अजबै गजब है। हो मोरी सास शौकीन बाटी, ससुर जी गदियला। हो बहिनी मोरे ससुरे मा बड़ई बा झमियला, सास रंगदार बाटी, ससुर जी गदियला। अरे मोटकी, तैं? तोका तो हम बाजार पठाए रहन है, कुल सौदा घटा रहा, तो तू हियाँ कैसे आके पहुँच गयू? अरे अम्मा, हियाँ पहुँच ना जाइत तो तहारी लीला हम कैसे देखे पाइत? आ? सास रंगदार बाटी, ससुर जी गदियला। मने तोही तीन पाँच जनी छछंद बघारे जानत हो, आ? अबहीं हमार कुल बना चना है, तो हम टिकी टाकी ना। केउ जनी त नाई सौकियातू है कि हाँ, ला बुढ़िया का बना चनाई दी, तबहीं लागे हम बनी चनी। अम्मा, ए अम्मा। हाँ, बकाओ। बका का बाटे अम्मा? ये पूछे आ रहन है कि खनवा में काव काव खाबू, काव काव बनाई दी। अब अपने मर्जी से बनाई दी, अब तो ई नाई ठीक है, ऊ नाई ठीक है। तोहरे महतारी बिटिया तो हमार जीना हराम के है, नाक दम कर दी है एकदम से नी। हमसे ना पूछो, जवन मिली तवन हम खाए लेब। जाओ हमरे बिटिया से, वही अपने ननद से पूछो, वही के मन पसंद के बनाओ। अरे हो देखो, जीजी तो लौटी आई बजरिया से नी, जीजी हो गरम का मसलवा लाओ हम्मे दियो, वही से बनी चटाकेदार चटपटा सब्जी। अरे दखिनाई, तका गलतफहमी हुअत बाटे, अबहीं हम बाजार कहाँ गए, अबहीं तैयार हुअत रहन है। आ चली आन अम्मा के लगाई है पूछे खातिर कि और कुछ तो नाई लावे के बाटे। यतना बड़ा के लिस्टिया जवन दिही है लिखि के, अमन और कोनो कमी हुआ तो ना लिखि दिए। अरे वो महारानी, जतना हिसाब भा बाटे, लिखा बाटे, रुपयवा लिए हो, जाओ ओतना सौदा लेके आओ पहिले, ओतना लेके आओ, फिर बाद में जाओ लाओ। हाँ, हमरे बिटिया खातिर कोनो बढ़िया चीज लाओ, जौने उ रिसही ना पारे, जनता ही ओकरे नाकी पर गुस्सा रहता है। ठीक बाटे अम्मा, जाइत है। जतना कलाकार तू बाटे बूढ़ा, ओकर 10 गुना ज्यादा तहार धिया बाटी। छछंदही, कुछ भी ले आई त उनके मन के ना बैठी, छीछ पारा करिहैं। तो जाइत बाटे अम्मा, अपने मर्जी से बनाई लेब। आ जौन बिटिया से पूछे का तू उनसे पूछ लेब, कौनो सामान ऐसन कह दे जौन घर में ना होई तो हम कहाँ से बनाई देब, लेकिन जाइत ही पूछ लेब काव बनाई। हमार जिंदगी बस यही इतने में रहि गए, सबके मनपसंद खाना बनाए के खियाओ, सबका खुश करो, लेकिन हमरे खुशी के केहू का ख्याल नहीं कि हम का चाहित है। अरे हमहू एक टाइम, एक दिन सुख के जिंदगी जीवा चाहित है कि कहिया आराम मिल जाए, खाना पानी से फुर्सत मिल जाए। अब बहिनी, एक्कै दिन फुर्सत हम्मे मिली, वही दिन का इंतजार हम करित है। जहिया, जहिया ई बुढ़िया हमार चार के कांधे पर लद के जाई, वही दिन हम्मे आराम मिली। सोचन ना कि तनी भर काजर पाउडर लगाई ली, देखे में ठीक ठाक लागी, जाई अपने बिटिया खातिर कहूँ बर ढूंढी, सखी हमरे बताई है, जाई तहीं बातचीत करित, हैं, नहीं तो आए परत ही, टपक परत ही महारानी लोग। ए भौजी, तैयार होइ गवा खाना वाला, हम खाई, बहुत तगड़ा भूख लाग बाटे। का बनायु है? खाए ले बहिनी, खाए ले, बनाए ले हम तरकारी भात। तोहरे पाँचों भौजाई मिलके हमें खाली मारे पे उतारू भा बाटू, हैं? हाँ, जानत हो कि हमें तरकारी भात नाई पसंद है, हम नाई खा पाई, हमार पेट नाई भरत, तो उहे तरकारी भात, उहे तरकारी भात बनाए के धई देतू, हम नाई खाब, जा बनाए हो तू खाओ। देखा तू बहिनी, देखा तू, कई का दाई दिया तो न पे तना सबके दिमाग रहता है, कोनो चीज किनारे क्यों नाई है। ए बिटिया बेटा रहो, काल का ससुरे जइहें भतारे के, तो कवन मेर के करिहें खइहें। बुढ़िया हमरे बा, उहो नाई कहत कि जा बहिनी, कुछ वही करा धरा कर देखा कर, कौन मेर भौजी बनाती, तहु गुण ढंग सीख ले, कुछ भी नहीं। ई अक्का बहिन के पाँच पाँच भाई कमात हैं, आ तवन बहिन तरकारी भात खाए, साग भात खाए, नून भात खाए, हमरे बस के नाई है। आ खाओ चाहे धसी जाओ, ऐठी बैठी रहो। अरे मोरी मैया, चलत चलत थकी गयन दादा, कौनो सवारी या साधन नाई मिला। अरे ए बहिनी, भले की हुई ही तो बाटू, ले तो खत्ती हम सामान लाहन, लइ ले दादा। चला, हमार एक भौजी तो हमें मानती, जानती, मानती, हमरे खत्ती का सौदा लाई ही देखी तो। ए दखिनहिया। हाँ जीजी, गरम का मसलवा लाई जीजी? गरम मसलवा का मारो गोली, 20 रुपया दियत रहन कि गरम मसाला दइ दियो, कहन कि नाई मिली 20 रुपया गरम मसाला, कौन चीज दइ दी, चली आन। ई देखो, ई पांच साड़ी लान है अपने पांचों देरान जेठान खाती। आ ई डल्लू देखो, डल्लू ले आन है खेते पानी वानी ले जा खाती, डल्लू ये फूट गया रहा। आ एक दर्जन केरा ले आन है, लड़के बच्चे खाइ ले, पांचों देरान जेठान खाइ ले, सब जन का पूर हो जाए एक दर्जन केरा मा। ए भौजी, हमरे खत्ती जौन लाई है तौन हम्में दिया। हाँ, हाँ, ठीक बा, ठीक बा, तुहूँ का मिलत है। हाँ, दखिनहिया, एक ठो बढ़िया साड़ी लान है ना, तौन बूढ़ा का दइ दिहन है, बूढ़ा का। ले आओ बहिनी, तोका खत्ती दू ठे अमरूद लान है। आवत है नहीं रहवा मा गिरा रहा त उठाए आन। ये अमरूद खाइ ले, आ केरा खाइ ले। हम त इतना खुश हुआ रहे, इतना खुश कि हमरे भौजी गई बाजार, हमरे खातिर कुछ ना कुछ अच्छा लइहैं। सबके खातिर नीक नीक कपड़ा लत्ता, हमरे खातिर गिरा परा हुआ अमरूद। हम छोट बरक बच्ची हुई, बच्ची हुई है भौजी, जिन बरक बच्चा ना हुई। हम गिरा परा अमरूद खाइ ली, आ केरा खाइ ली। जाना तू केरा खाए हमरे निमोनिया पकड़ता है, तो चाहत हू हम बीमार हो जाई, जल्दी मर जाई, नंद से छुट्टी पाई जाओ। या, एक जनी या भौजी रोज तरकारी भात, साग भात, नून भात खवावत हिन। एक जनी तो बाटे सरा गुला गिरा परा अमरूद खवावत हिन। हम केहू के हाथ के कुछ भी ना चाहे, कुछ भी ना चाहे, रखे रहो अपन अपन सबे। ननद रिसियाई गई, अब का करियो, ननद रिसियाई गई। ननद रिसियाई गई त बगिया में बस गई, मलियवा से फंसी गई, अब का करी हो। बहुत अच्छा, बहुत अच्छा। बड़की जीजी गठाए दीन, गठाए। ननद रिसियाई गई, अब का करी हो। ननद रिसियाई गई, त दिल्ली मा बस गई, वकीलवा से फंसी गई, अब का करी हो। हाँ, वकीलवा से फंसी गई, अब का करी हो। ए अम्मा, हम तो सोए गरियावत, ना कुछ खाए दे, ना कुछ पहिरे दे, नहीं से। ई का करत हो तोहरा दुनो जनी? हमरा बिटिया के अकेले परेशान के बाटियो। हाँ? हम सब एकदम परेशान करे रहते हैं, मन के सबके साथ नाई रहब रे माई, हम तेरे साथ रहब, तेरे साथ। अरे नहीं अम्मा, कुछ तो परेशान नहीं किया। अब छोट मोट नंद होता है, इतना हंसी मजाक तो बनता है। तब एमा का रोवे वाली, का दुखी हुआ वाली बात है? यह तहरा सब तबाह के बाटे ना, परेशान के बाटे। हम शादी ब्याह कर दे, बिटिया हमारे अपने घरे चली जाई, चली जाई, महाराज रानी बन के रही। ई बात तो बहुत बढ़िया कही अम्मा, शादी ब्याह करे बिना तो बहुत जरूरी है इनका। और जानतू, हम आन है बाजार से एक काम कइके नाई आन है, तीन चार काम कइके साथे आन है। जौन कहा है नाई कि तीन काम साथे करें दकाओ, तो उहे करन है। इनके हम शादी के बात कइके आन है, रिश्ता तय कइके आन है अम्मा हो। बस काल्हे आवे वाली नहीं, इन्हें देखा है। बिना हमसे पूछे जांचे, तू के हुआ तय करे वाली? हम देखेन न सुनेन, कैसे तू तय कैली हो? अरे अम्मा, अच्छी तरीका से जानत हो, पहचानत हो, नहीं देखे सुने हो, खाली बात भर करे के रहा। काल्हे आ जइहैं दिन धराए, एका जाने रहे हो। का कहा तू बड़की जीजी? हाँ, हाँ, सही कही थी दखिनाही, तो उनके लोग के खातिर भाव के व्यवस्था करे के पड़ी हमरन का। तो चल, चल इंतजाम करा जाए। ए अम्मा, हम का कहत रहन ना कि बहिनी कहिया ना लइके ब्यूटी पार्लर चली जात, इनका मेकअप वेकअप बढ़िया कराए लाओ। आ हम आ दखिनहा ललका तीनों चारों जनी पाँचों जनी ना जाइत है, इनका ललका के अम्मा बीमार ही, तो जा 1 घंटा में देख के उन्हें लौट आई। ठीक है, ठीक है, जाओ, बाकी 1 घंटा में चली आओ। आवत ही मेहमान तो उनके खातिर भाव करे का पड़ी। हमरे भरोसे ना रहो, ना बिटिया के भरोसे रहो, हमरे ना कह पाइबे का जाने रहो। ठीक बाटे अम्मा, जाइत ही हमरे सब जनी। काहे को जीजी, काहे कैसे झूठा अफवाह उड़ाई दिहियो? ए बड़की जीजी, अच्छा तू कैसे कह सकत हो झूठा खबर फैलायो हमरे अम्मा बीमार हिन? 1 घंटा से हमार ललकी काहे भड़कत ही इतना? हम कुछ सोच समझ के ऐसन कहन है, जानो? ता सुन, हम का कहित ना, दोनों बाटा ना, तो उनसे कहना कि मैं तो बहुत परेशान कर रहा हूँ, नहीं तो बनाए खवाए बड़ा, हम लोग सबका समझा दें, जाने? हाँ, जाने? अरे वाह, हमार बड़की जिज्जी बहुत मस्त आइडिया लगाए। कौन आइडिया है जिज्जी, हम नहीं जाने पान। अरे, उन्हें तक का सबक सिखा रहा जान पुतू, तो पगला तो पाटो, कहना जान पुतू। वाह जिज्जी वाह, जैसे तहार देहिया बड़ा बना, ऐसे तहार दिमाग माने के पड़ी, माने के पड़ी कि बहुत हेवी दिमाग है। इत्ते हमार तारीफ करती कि हमार टांग खिंचाई करती? ठीक है, ठीक है, अपना सब जान लिया, पोल पट्टी हमें न बतायो। अरे हम कही था सबक सिखावे के बाटा है, तो ऐसे जान के चल के है ना तो पता है तो बनाइए खवाइए, अपने बनाइए खवाइए तब पता चली, अब घर बनिए ना तो बात भाग जाइए, तब वह ठिकाने आ जाइए दोनों जनी का, जानियो। वाह हमार बड़की जिज्जी, चला पता चली गए, ऐसन प्लान बनायो कि अपनन का बेइज्जतियो ना होई और केहू का खबरो ना होई। अरे ओ समधिन, ओ समधी, पानी पियो, पाहुन, आपहू पानी पियो। पानी वानी तो हमरन के पियास नाई लागा है, अपने घर से पी पी के पानी आवा गा है। वैसे हम खास बात के लिए आए हैं कि आपके बिटिया से हम कुछ पूछबे हन। हाँ, हाँ, तो पूछ लिया, कौनो बात नाई ना, हमारे बिटिया आपके सामने न खड़ी है, यही है हमारे बिटिया, यही से सदिया करे कहता रे बेटउआ के। अच्छा तो बिटिया रानी, ई बता तहार नाम का है? कितना तक पढ़े हो? और खाना वाना बनाई लेते हो कि नहीं? कढ़ाई, सिलाई, बुनाई सब कुछ सीखे हो कि नहीं? ए मम्मी, अब हम का बताए? हम तो खाना वाना बनाए ना पाए थे, आ ना सिलाई, कढ़ाई, बुनाई सीखे हन, पढ़े बाटन पाँचे तक के। अब हम का बताई? ए मम्मी, तू ही बताई दियो। ए बिटिया, वह दिन का ताकत है, हम तुहिन से पूछी ताई। समधिन, हमार बिटिया बहुत शर्माती ही, बोला नाई चाहती ही। त हमार बिटिया पढ़े लिखे है, खाना पानी बनाई लेती, सिलाई कढ़ाई बुनाई सब कुछ सीखे ही। जानती हो, टीचर ही स्कूल में पढ़ावे जाती ही। माने हम तुहसे पूछन है कि तारे बिटिया से पूछन है? इनका हम अवजिया सुना चाहिता, बोलिया कैसन इनके निकरता है। नमस्ते सासू अम्मा। वाह, गजब! अबहीं बात न चीत, लगन न पात, सासू अम्मा कैसे बन गए इनके हम? अब बताओ, खाना वाना बनावे आवत है तोहरे? हाँ, हाँ, हम सब कुछ बनाए ली थी। अब आप लोग का आवे के रहा, त हमरे भौजी लोग चली गई, उनके अम्मा बीमार रही देखे, त हम दाल चढ़ायन है, सब्जी चौकियान है। अब खाना तैयार हो जाई त आप लोग का खवाइब। ये अम्मा, अम्मा रे, कुछ तो का जलाइन जलाइन महकत है, जैसे कि दाल वाल जरत हुए, कि सब्जी जरत हुए, कि चावल जरत हुए, कुछ अनाज जलत है, चूल्हा बरा है। अरे वो सर्वगुण संपन्न, अपन जा चूल्ही देखिया, कुछ जारत फूकत बाटू, हमें पता है। पांच भौजाई हिन, वनही काम करत हिन, तो कुछ भी करा नाई चाहते हो। वही नाता भौजाई लोग होशियारी लगाए ही कि हम चली जात तो कुछ कह के दे हैं खाए पिए खरती। ये आइडिया हम लगाए रहन, ऐसे बताए रहन बेचारा से कि खाए पिए के माख न की हमरे की, अपने ननद का सबक सिखावा चाहिए थी। अरे जीजी, का माख करिहे खाए पिए का, उन्हें तो सब कुछ पता है। अब पहले उनसे खियाए पियाए हो तो का खइहे पीहे? हम तो सुनेन है कि तहार बिटिया अपने भौजी लोग से प्रेम व्यवहार रखतो नाई ही, हमेशा रूठी रूठी नाराज नाराज रहती ही। लेकिन भाई, हमरे घर मा ऐसन नाई है, हमरे घर मा एक दूसरे से प्रेम है। तो ऐसन आयड़ी मनई और रूसे वाले मनइन का हमरे घर मा तो बसर नाई है। अरे भैया, ऐसन काहे कहा था? अब ये बिगड़ालू ही जइहें, ससुरारी सुधर जइहें। सब लड़के बच्चे अपने नैहर में यहाँ वो जरूर प्यार दुलार रहत है तो बहुरान रहत हिन, पगलान रहत हिन। ससुरारी जइहें, सुधर जइहें भैया। हम बहुत तुम्हें भल मनई जानित है, तो ले जाबो तोहरे घरे सुधर जइहें। इनकार न हुए शादी से, हमरे बिटिया से शादी कर ले भैया, शादी कर ले बाबू। नाही, नाही, हम इनसे शादी नाई कर सकित। ये बहुत आयड़ी लड़की हैं।